1 टमाटर 500 रुपया। का चूतिया बनाए हो इनका यहाँ हो? चूतिया बनाए हन? काहे खातिर चूतिया बनाए हन? टमाटर बेच रहे हैं। टमाटर बेचत हो? हाँ। तब का गाँव भर में चिल्लात हो, आग लग गया, आग लग गई भैया, ओ भैया, अरे भैया, ए भैया जल्दी चले आओ दादा, ए दादा, ए भैया जल्दी चले आओ यार, अरे सभी कोई दौड़ जाओ भैया, जिंदगी पहली बार इतनी तगड़ी आग लाग है भैया। अरे कहाँ लग गई है? अरे तो खलिया हाथ जाता है, कहाँ लग गई आग? अरे बताओ जल्दी दादा, आग लग गई। अरे बाप, बता सब दादा, अब्बे भसम होइ गई गाँव पूरा। अरे बाप, अरे दादा, यू का होत है दादा? हमका लागत है गाँव बर जे, तब्बे दम मारी का, पसीना हियाँ तक चुरत है हमरे। अरे यार, हमका लागत है भसम होइ गई गउँवा। यही तो हम कही थे आज इतना आग लग गए। अरे आग लग गए। कहाँ आग लग गए? ये पानी काहे लाया? अरे साले आग लग गए, कहाँ लग गए रे? आग लग गए? हाँ। ये टमाटर में आग लग गए है, ये टमाटर में। तो साले अपनी ते इतने चिल्लात रहा तो इनमें चिल्लावा जात है। का हो गया रे बता? अरे भैया, एक जने आए रहे टमाटर लावे, और टमाटर में आग लग गए है। वहाँ सबसे बतावत फिरी थे कि भैया टमाटर में आग लग गए। का बताई साहब? बोले उठे हैं बते। चल, चल। 1 टमाटर 500 रुपया, 2 टमाटर 1000 रुपया, 3 टमाटर 1500 रुपया, 1500 रुपया। 1 टमाटर 500 रुपया। का चूतिया बनाए हो इनका यहाँ हो? चूतिया बनाए हन? काहे खातिर चूतिया बनाए हन? टमाटर बेच रहे हैं। टमाटर बेचत हो? हाँ। तब का गाँव भर में चिल्लात हो, आग लग गए, आग हाँ, तो लग गए। आग लाग पड़ी ना। हैं? साले खेत में ऐसा दौड़त आए हन। 500 रुपया के एक टमाटर तो का आग ना लाग पड़ी है माँ? अब देख लो, टमाटर में आग ना लाग अपने आँखिन सामने देख लो। अरे टमाटर, अरे ददाई रे ददाई, लाल लाल टमाटर। ओ भैया, कतने के दिहो हो? 500, ओनली 1 टमाटर। 500 रुपये? ओनली 1 टमाटर, और एकदम सही दाम। अगर गड़बड़ लागी तो इतवार का 2 बजे के बाद बदला जाएगा। इका पाँव पकड़ लियो और जो चली, ना हो तो एक दो ठो फोटो खींच लीन जाए और इका ले चलो ऐसे बढ़िया घरे बैठ के देखा जाए। जे साले नहीं के अगर फोटो खींच लीन जाई, अगर इके फोटो खींच लीन जाई है तो साले नहीं के सब्जी में का पड़ी बे? सब्जी में का पड़ी? हाँ। अरे तो फोटो रहबे करी। अब सब्जी में तुमहू मान लियो कि सब्जी में पड़ा है, हमहू मान लियो सब्जी में पड़ा है। अब वह बढ़िया खा लीन जाई। हट, उल्लू पट्ठे नहीं के। ते साले तो अपन फोटो खींच, तो ना डाले अपने सब्जी में। हम तो फोटो खींचबे करबे, हम भाई सब्जी में थोड़ी डलबे, ये हम तो इसका फेसबुक पर डलबे। भैया, एक ठो रील बना लिए भैया, तोहरा साथ एक ठो सेल्फी हो जाए यार। हो अब लेबो करियो कि अब सेल्फी ले हो यार? आधा दाम तो हमार सेल्फी में लग गया। अच्छा, एक काम करो, कुछ कम रुपया लगाओ, बहुत ज्यादा महंगा है यार। कुछ कम रुपया लगाई? और का? कम रुपया वाला अलग टमाटर रखे हैं, फुल सिक्योरिटी में हियाँ, जेड प्लस में हियाँ। देखो कि सुरक्षा पहले, 10 रुपए के एक। यू 10 रुपया के टमाटर है? हाँ, 10 रुपए टमाटर, कड़ी सुरक्षा के बीच, 10 रुपए के टमाटर एक। हाँ चाचा, आखिर का देखी कौन में, यू तो मना देखात है बढ़िया यार, मुला यू टमाटरवा बड़ा नान भरिया खा यार। अरे तो वही में दाम ना है। एक काम करो चाचा। वही में जस दाम वैसे काम। एक इका दे दियो। हाँ। 10 ठो वाला दे दियो। 10 ठो का दे दी? हाँ, 10 ठो दियो। अच्छा, 10 पचे 50 हो, एक 5000, 10 रुपया निकालो। 5000, पहले पैसा दी? पहले पैसा। चरहुआ नोट है। हाँ, बिल्कुल, हाँ। पकड़ो। लाओ। अरे लाओ, हम गिन लेबे यार। ले जल्दी निकाल के दियो। आठ। दुई 10। दुई 10, हाँ, निकलो। चाचा जय राम। जय राम, जय राम, जाओ। ओनली 500 रुपया। हाँ, ना, ना, दूर खसक, दूर खसक। साले टमाटर में ना बाजो, न जौन झापड़ मारे ना एकदम चिलबिली फाट गई। अरे दादा, किरुआ दिया भट बजात है माँ। साला सवा टमाटर दे के गवा। अरे दादा। अरे यार दे रे लौंडा, अरे बाप रे। कतरा बड़े बड़े किरवा। अरे, ई का पकड़ियो भी गवा ना होई। चल, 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 चल। रुक। चल जल्दी चल, हम बताई। टमाटर वाले। ओए। ए, कहाँ? इनकी ऐसे कैसे चौदह सवा सवा टमाटर दे के गया। ए, रुक जा ना, तुमका मार डारब। दो दिन टमाटर लेके भागत हो। हम तो टमाटर बीन ली, चाहे सड़ा हो चाहे फड़ा हो। लई चल बा, हमारा तो काम होई गवा, बाकी तुम खरीदे रहो। हाँ, पकड़ लियो ना, पकड़ लियो, पकड़ लियो। पकड़ लियो मोटे, नहीं तो फिर पकड़ लीजिए। अब से तो मार डाल दीजिए। मारा मोटकऊ कहियाँ, बिना मार डारे आज छोड़ब ना। कहाँ गए रे? कहाँ गए हो? क्या हुआ? बप्पा के अपने भेजो, बप्पा के। एक्सक्यूज मी, क्या हुआ भाई? कौन हो तुम यार? अपने बप्पा के भेजा, जो अब्बे लेथन लिए टमाटर के, इम्मे इम्मे गगरी हलावत रहे अब्बे। बप्पा, बप्पा, फादर, ओनली फादर। क्या बप्पा, बप्पा, फादर, फादर नहीं, पागल नहीं यार। हाँ। अरे, मैं यहाँ पे अपनी ड्यूटी कर रहा था भाई, ये मेरी ऑफिस है। अरे दादा रे दादा, तुम ड्यूटी करे थे, तुम्हारे बप्पा कौन तीर मारत रहा? अरे, यहाँ पे कोई बप्पा वप्पा नहीं रहता यार, मैं अकेला रहता हूँ, मैं अकेला। क्या समझ रखा है मेरे को? चले आते हैं पता नहीं कहाँ से। चलो, यहाँ बप्पा बप्पा पूछना है, फादर नहीं बोलता है इंग्लिश में, बप्पा बप्पा, पता नहीं क्या बप्पा। अरे, कुछ तो शक लागत है हमका। हमहू कैसे लागत है? बच गए भैया, हमका पकड़ पइहैं। चलिए, अब संझा होइ गवा, खेत देखे यार। यही से तुमसे कही था टमाटर न लियो। अबे तो अलावा गोली दे के चला गया। हम का जानी बे? अबे, अबे, यो तो वही वाला बुढ़ौना है जो टमाटर बेचत रहा। हाँ यार। अबे, ये तो आंधर है हो। हाँ यार। ये के का होई गवा आखिर? तनी हमका खेत तक पहुँचा दे भैया। आंधर हो तुम? चूतिया बनावत हो, हैं? अरे, अब्बे सरऊ हमका टोपी पहनाए के टमाटर साथे चूतिया बनावत हो। कोई तुमका चूतिया नहीं बनावत भैया, बहुत मजबूरी है, पहुँचा दो कोनो के खेत तक। ट्रैक्टर पर पैसा रख, ट्राली पर पीछे। अब्बे इनका पता चल जाई सरऊ आंधर है कि नौटंकी का। बस, एक मिनट रुको। आओ। कहूँ देखात ना हो। हाँ, हम कहाँ देखइबे? कहूँ देखात ना हो भैया। भैया, कहूँ देखात ना हो। देखात ना हो भैया कहूँ।